सब जने बैठ गया हो ठीक से? हाँ, हाँ, बनवारी भैया, बैठ गए है, बैठ गए है, चला अब देर न करा। हाँ बनवारी बेटवा, स्टार्ट करा हो ट्रैक्टरवा। अरे रुक जा हो राम खेलावन भैया, भाई थोड़ी देर और रुक जा, की जान और गउँवा के मनई जमैया हुए। अबे दिया भाई, की जान दुइ चार मनई और छूट हुए। अबे छेदी काका नहीं आए, पता ना उनका खबर ओबर लागी कि नाहीं। अरे छेदी पियादी के छोड़ा, उ बुढ़वा सार एक नंबर के कंजूस, उ का मेला टेला देखे जाए। चलो टलिया फुल होइ गए बा, कहाँ बैठो बा, हमें केतना मनई राजू ठूस ठूस। रही जा हो राम खेलावन भैया, तुम तो यार रेलम पियल लगाए हा। रुका यार, और थोड़ी गोहराइ दी एक दाईं गाँव, जे का हुए आई है ना, तब फिर चलत है अपने सब। अरे, आई जा, जा, चला मेला देखाई। आई जा, आई जा, ट्रैक्टर टाली आई गए है, आई के बैठ जा, नवरातम के मेला चला देखाई। आई जा, जा भैया बहिनी, आई जा, जा, जेका मेला देखाई चले खुआई। हाँ बनवारी भैया, अरे कहाँ निखरा हो? ई ट्रैक्टर टाली के का यार मंगवाए हा? आ, सारे सुखा हियाँ लंका जरी गए, तुमका अबहीं यह ना पता बा रावण के रहा। अरे काल्हिन राती में हम डुग्गी पिटवाए रहन कि नवरातम के मेला जेका चले खोए तो आई जा जाए हियाँ, ट्रैक्टर टाली हम बुक करे हई। कौने दुनिया में सारे रहत है तेरे, तो का पता ही नहीं चला। अरे बनवारी भैया, हम तो जनबे ही नहीं करन, का बताई हो, न मेला तो हमहू चलब। हाँ तो चला खोए, आके बैठा, फिर चला जल्दी, लेट होत बा, नहीं तो ट्रैक्टर निकले वाला बा। अच्छा बनवारी भैया, कई रुपया किराया लेता है हो आई जवाई के? ए सारे पाई बैठा का, पहले किराया भाड़ा पूछत हा। अरे बताओ, बताओ बनवारी भैया, कई रुपया लागे अवाई जवाई? ए सारे सुखा, तू का चला खोए मेला देखे तो चला आके बैठा टलिया में। देश भर के कानून हमसे ना पूछा। अरे ऐसे कैसे भैया, बताए ना देते। अच्छा लावा राम खेलावन भैया से पूछ ली। हाँ राम खेलावन भैया, कई रुपया लागत बा हो अवाई जवाई किराया? अबे सारे सुखा, किस किराया भाड़ा? हमरे सबसे तो कुछ नहीं मिले हैं, बनवारी वैसे आके बैठा यार, आपसे फ्री में चलता ही है बड़े सब। आय, फ्री में? पूरा हो राम खेलावन भैया। अरे तो बढ़िया बा हो, फ्री में चलाता है। अरे तो बनवारी भैया, इतना माना जाना मनई, बड़ मनई हुए। एक दिन गाँव के मनई इनका मेला दिखाई दे हैं, का इनके पैसा घटी जाए। चल, तो हम चले खोए, आगे बैठ, बैठ टलिया में, वही जगह बा। हाँ, हाँ, रुका, रुका हो, राम खेलावन काका जाई, अपने छेदी काका के बलाई ले, वनहू मेलवा देखे जइहें, जब फ्री में लई चलता है बनवारी भैया। रे का भा रे सुखा, चलाई के बा तोका कि नाय? का बा पिछवा जाए मीटिंग करत है? हाँ, हाँ, बनवारी भैया चलब, हमहू मेला चलब जरूर। बस 5 मिनट और रुकी जा हो बनवारी भैया, जाई छेदी काका के बलाई लाई, वनहू मेलवा देखे चाहिए। अब बुआ वहाँ, फूफा वहाँ आया है, गदारा वहाँ, काकी वहाँ, वनहू सब तो चलिहें। अच्छा जा सारे जल्दी जेका बलाइ के लावे के, बलाइ के लेके आवा। ज्यादा लेट नहीं करे, अब्बे हम निकरे वाला है। अरे बस भैया, 5 मिनट रुका, 5 मिनट, अब्बे हम बलाइ लेके आवत हई। हाँ, जल्दी से लेके आ बलाइ, 5 मिनट से ज्यादा ना रुकब हम। तो जाना साढ़ू, जवन 2 बीघा तोहार धनवा पाक बा, वका लिया सहादब कटवाई। हाँ, तब लग दिवालिया ले चिउरा उरा कुटावे ताए होई जाए। हाँ, हाँ, जीजा, उहै हम सोचत है, चिउरा सिउरा कुटावे के ताए धनवा थोड़ी कटवाई ली सहादब। लायक भाई भैंसिए के कोयर पाती होई जाए। अरे छेदी काका, कहाँ आया हो छेदी काका? अरे छेदी काका। अरे का बा रे सुखा, के बड़ा खुश देखात है बे? अरे काका, चला जल्दी तैयार होई के नवरातन के मेला देखे चली। नवरातम के मेला? अरे भाग सारे, कहाँ ओतना दूर जाए पैदर मेला सेला देखे। ए छेदी काका, पैदर नहीं जाए के बा, वो बनवारी भैया लई चलता है मेला देखावे, ट्रैक्टर टाली बुक के है यहाँ फ्री में। फ्री में बनवारी मेला देखावे लई चलता बा, पूरा बे सुखवा। हाँ, हाँ, छेदी काका भाई पता कई के आवत है, चला जल्दी से। अब काकी वाकी का बुआ उआ कहि दे चले, खुई चले, सबका फ्री में बा, कौनो दिक्कत ही नहीं ना। आ जाए बढ़िया मस्त टाली बैठ के चला आवा जाए देख के मेला। अब की बहुत तगड़ मेला लाग बा नवरातम में। हाँ, हाँ, चल बे सुखा रे, हमहू चलब बे मेला देखे तब तो। हाँ, तो जल्दी तैयार हुआ हो, फुफ्फा तू तैयार हो जा, छेदी काका तैयार हुआ जल्दी से। अब बुआ का, काकी का, गेदहरवन का कहि दे चले खोई, तैयार हो जाए फटाफट। हाँ, अरे सारे फ्री में चलत आहे तो कला ही चला जाए, कुल घरे चला जाए, हमरे सब मेला देखे। हाँ, तो चला तैयार होई के चला काका, चला जल्दी। बैठ गया सब, जेका आवे के रहा आइगा और केहू बाकी तो नहीं ना? हाँ, हाँ, चला बनवारी बेटा, चला, सब आइगे, चला, चला, स्टार्ट करा। ऐसे नवरातम में ई बहुत पुण्य वाला काम करत ह बनवारी बेटा, माने के परे। दुर्गा माई तोहर हर मनोकामना पूरी करिहैं, बहुत पुण्य कमावा बेटवा तू। हाँ, चला सारे, अब्बे पुण्य हम तुमका राही में बताउब केतना कमा। हाँ, चला हो बनवारी भैया, चला स्टार्ट करा। हाँ, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। अरे प्रेम से बोलो। बोलो माता की। अरे चल देखि आई ना हो, चल देखि आई ना, नवरातम कई बा मेलवा लाग बड़ा जोर, चल देखि आई ना। अहो बनवारी, बचाई के तनी धीरे धीरे चलावा हो राजू, हच्चा लागत बा। अरे छेदी काका, बैठा रहा, हच्चा ना हच्ची। ए, का हुआ, कार में थोड़ा बैठा हच्चा ना लागे, टाली में हच्चा लागबे करे थोड़ बहुत। अरे चला हो बनवारी बेटा, इतना हच्चा पुच्चा कुछ नहीं जनाई पारे। अरे तोहरे सब ऐसे सना मन होई के ना चला, कुछ माता जी के जयकारा लगा चला, नवरातम के मेला देखे चलता है। हाँ हो बनवारी भैया, सही कहा था। हाँ तो बोल दो दुर्गा माई की। जय। अरे प्रेम से बोलो। जय माता की। अरे सारे बोलो। जय माता की। अरे लाल चुनरिया। जय माता की। अरे छप्पर वाली। जय माता की। अरे भैया बोलो। जय माता की। अरे बहिनी बोलो। जय माता की। हाँ, हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। और तेज, और तेज जयकारा लगाया है माता जी के। अरे बुढ़वा बोलो। जय माता की। अरे बुढ़िया बोलो। जय माता की। ए सारे सुखा, तू ही हुआ बुढ़िया बोलत हा। अरे काकी बुआ का करती है, तोहरे सब जयकारा लगावा तोहरे सब। हाँ, जोर से बोलो। जय माता की। हाँ, अब आधा दूरी ज्यादा आई गया। अब बीच राही में ही रोके टाइम I गया गाड़ी। ए। अरे का भा हो बनवारी भैया, काहे रोक दिया ट्रैक्टरवा? अरे भैया बतावत है काहे रोके है। अरे चला हो बनवारी बेटवा, हियाँ बीच रही हम रोक के का करता है राजू। हाँ तो सुनत जा हमार बात सब जने ध्यान से। अरे का भवा हो बनवारी बेटवा, तेलवा खतम होइगा का? तेल नहीं खतम होइगा बा बुढ़ाऊ। अब लावत जा सब जने, पहले भाड़ा निखारत जा 100-100 रुपया, ओकरे बाद ट्रैक्टर अब आगे बढ़े। का केरावा भाड़ा? हाँ, लावा, 100-100 रुपया निकाला, जावाई, जावाई, एक मनई के लागे 100-100 रुपया। अरे बनवारी भैया, तू तो कहत रहे फ्री में ले चलता है मेलावा देखावे, अब कैसे रही हम रोक के ये बीच में केरावा भाड़ा वसूलत है। अरे सुखावा, फ्री में लाई जाब देखावे मेला है, चूतिया समझे हमें? डीजल पेट्रोल सारे फ्री में आवत है। अरे राम खेलावन बाका, पहिले काहे ना बताब कि पैसा लागे, मेला देखावे ले जाता है बनवारी। अबे सुखा, ई बनवरिया तो सार हमहू से नाहीं कहे रहा कि पैसा ले। तो सार गरम बेवकूफ बनाए सिया राही मारा रोक के बीच में पैसा वसूलत है कंडक्टर की नाई। अरे यार बनवारी बेटो, ऐसे धोखाधड़ी नाहीं करे के चाही। अब पहिले बतावे के रहा कि पैसा लागे तो हमें सब अउबे न करे होई मेला ठेला देखे। हाँ, हाँ, मेला ठेला देखे के हमें ज्यादा शौकीन नाहीं ला। ये सब हिसाब किताब तुहे पहिले बतावे के रहा। ए बुढ़ावा, भा ज्यादा अकड़ न देखाओ जाने। सारे जंगली इलाका है, हियाँ सारे ऐसे छोड़ देब ना तो हियाँ बांदर और सियार बाघ सब तारा करत है, सारे खाए ले हैं। कहूँ सवारी फारी कहूँ उन्हें मिले ना। ए, अपन भलमनसी चार्ज दे सब दे ला, फटाफट निकाला जा किराया भाड़ा 100-100 रुपया। अरे सारी तो बनवरिया गजब फंसाई दिस।